अरे आओ, आओ, कहाँ चले के बा? अयोध्या चले के है दर्शन करे? आओ, खाली है एकदम सीटिया, आओ। तुरंत चलित बा बस फट से, कहूँ रुकब नहीं। नए घाट चले के है? हाँ भैया, जाए तो बा नए घाट, लेकिन तोरे सब रहिए में छोड़ देत हो यार वार, यह डर लागत है ददई, कहूँ यार वार छोड़ दे, भटक जाए हमरे सब, तो गड़बड़ा जाई ना। अरे नाई चाची, अइसन कौनो बात नाई है। तुरंत नए घाट लइके चलित बा, कहूँ रोकबे न करब, फट से पहुँचाइत है। भैया देखो, जौन बात तौन राही में बीच में छोड़ेउ ना, नाहीं हम तुरंते 100 नंबर पे फोन करब। एका बताई देत बा, चूतिया बनाए के ना लइ जाओ। नए घाट तक हमें जाए के बा, नए घाट लइ चल के छोड़ देउ। किराया बताओ आपन, कितना किराया है तोहार? अरे भौजी, जौन सभई लियत हउवे हमहूँ लेब, अइसन आपसे ज्यादा थोड़ी ना लइ लेब। चलो आओ बैठो, चला जात है। नाई भैया, किराया पहले बताई दो तू, बाद में हम झिकझिक बाजी नाई करा चाहिए। अरे बहुत ज्यादा नाई बा, खुल्ला रेट बा, 20 रुपया सवारी बा, ज्यादा नाई बा चाची। चलो आओ बैठो, जल्दी आओ, चली। आओ भाई आओ, नए घाट, नए घाट आओ, जल्दी आओ। चलो 10 रुपया सवारी है, 10 रुपया सवारी। चलो भाई चलो, जल्दी आओ, जगह चले को, चलो बैठो फट से। का हो गया भैया, 10 रुपया सवारी? हाँ अम्मा, 10 रुपया सवारी है, आओ जल्दी बैठो, चलो तुरंत छोड़ के आई थे। चल मोटकी, यही बैठ लिया जाए, 10 रुपया सवारी है, वो दहिजरा पूत 20 रुपया कहत रहा। हाँ अम्मा हाँ, चलो यही बैठ लिया जाए और जल्दी निकल चला जाए, नई बाट हो। डफाली ठीक नाई करत बाट्यो, एका बताई दीत बा। नंबर हमार है, जाए भन्ना एका बताई दीत है, नाई तो फिर बवाल होई जाई, बहुत बड़ा बवाल होई। नंबर नवंबर लइके जाइत बा, देखित है का करबो तू। रुक जाओ सरऊ, तू गजोधर पांडे का चैलेंज करत हो, हैं? रुक जाओ, तोहार अब हम नंबर निकालित है, बताइत है तुहन नंबर कैसा लागत है। अरे भैया, लड़त झगड़त ना जा, तोहरे सब डिसाइड कइ लो कि एकर नंबर उम्बर बा, और भाड़वा हम 10 रुपया देब, चाहे तू चलो चाहे ये चला। जल्दी बताओ के पार बैठे के। नाई चाची, आज इनका अंडबाजी हमहूँ निकाल लेब, आज हमहूँ देखाई थन्ने। फटहा ससुर, खाए काटत नाई, ओकरे बाद महिया आओ हमसे बाजे तू, हैं? रुको, अब तोहार हम चर्बी निकाली थे, तोहार आज हम कुल ऑटो चलवाई बुलवाई दी थे हम। भागो बहिनी, लागत बवाल होइ जाई है, हमरे सबका दर्शन दर्शन रह जाई। अरे बपई हो, मार दी सार। लियो सरऊ, लियो। बड़ा तोहरे ऑटो चलवाई आवत बा ना, हमार नंबर कटबो गजोधर पांडे के। हल्के में लियत हो ना तू। आज ससुर तू ही रहबो या हम ही रहब आज। आज ऑटो ऑटो हम फूंक फांक देब। अरे बचाओ ददई, मार डारिस। गजोधर पांडे से चैलेंज बड़ा महंगा पड़ेगा, दुश्मनी निभा नहीं पाओगे। ए बूढ़ा, भागो यहाँ से ददई, नाहीं हमरहू सबका जेल जाए के पड़ी। देखत है कुल मारपीट कइ लिहिन मने, बवाल मचाइ दिहिन, कहियो और चला जाई दर्शन करे। हाँ मोटकी, चल चल जल्दी भाग के यहाँ से चल, घरे चला जाए, बाद में चला जाई।